हैजा कटो, उतनी मेहनत से राखिन के लिए पैसा इकट्ठा करेन, वका तू चोरा ले। चुपचाप हमार पैसा दे दियो। हम तोहा कहाँ पैसा लेहन? एकदम चोरे समझती हो का? और तू पैसा के बात करती हो? ए कुर्तवा झरिया देबे ना, इतना पैसा गिरे कि तू बीन न पइहो। बताओ तो इनके हम पैसा चोराए हन। अच्छा, ई बात है, एक काम करो, तू झरियाओ कुर्ता, देखित कितना पैसा गिरा था, हम बिन पाए थे कि नहीं? सुना, अब्बे कुर्ता बदल के आई तहन नहीं देखती हूँ हमरे पास कितना पैसा है। ऊ तो हम देखी थे 3 साल से तोरे पास कितना पैसा है। हमका इसे मतलब नहीं, हमका हमार पैसा दे, हमका जाए का राखी बांधे, ठीक है? चाची, दादी, हरी छगरी खसी बिकाऊ है। रुको, तू खाली 5 मिनट रुको, बहन दिखाई था हमरे पास कितना पैसा है। यहीं रहो तू। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना। अरे। पैसा ही पैसा होगा। ए, सुनत या, बाहर निकलो। लियो पैसा पकड़ो। आज के तारीख से हमें चोरी ना लगाओ, ठीक है? हमरे पास पैसा आवा जावा करत है। कहाँ पायो इतना पैसा? इसे तुसे का मतलब है? ए, जेडी भाई, कहाँ इधर हमारे को छोड़ी देखो का? अरे यार, तोरे छगड़ी के पीछे परे हन का हम? चुपचाप निकल लियो, बस मूड खराब है यहाँ। ये बताओ, तू तो नहीं चुराएंगे छगड़ी? तोहार दिमाग खराब है का? ज्यादा बनबो बहन, पैसो ले लीबे। हमेशा चोरे समझा हमें। अरे बाप रे! छोड़ो, का भाई साहब? का नहीं भाई, इनका हम थाने लइके जाइता, भागत हाँ जात नहीं, कहियो चुपचाप चल दिए हमरे साथे थाने। का? कौन इतनी बड़ी गलती कर दिया साहब, जो इनका तू थाने लेके जाबो? तू के हुआ तो पूछे वाली, तूसे कौनो मतलब है? और हे रे, ते चुपचाप चल थाने, नहीं मारत मारत पिछवाड़ा लाल कर दीन तोहार बहिन। ए, हे, पहली बात तो तू तमीज से बोले, ठीक है? ज्यादा रे पे कह के बात ना करो। दूसरी बात, तोरे पास कोनो लिखित नोटिस यहाँ इनका थाने ले जाए का? अरे, एमा नोटिस कौन जरूरत है? कोनो गलत काम करे तब तो ले जाता है। इनके रिश्तेदार थोड़ा हो जो उनका ले जाइए उठाए के। हे प्रधान, तुम तो चुप कर रहे हो, मैं घर के मामला में टांग ना अड़ायो। हमें सब पता है, तोहरे कौनो साजिश है, तब इनका थाने ले जाए आया है। हाँ, निकल लेता है। तोरे क्या कुछ हुआ तो हमें लगाओ तुम। बड़े आए। और सुनो, नोटिस वोटिस नहीं, इनसे कह दियो चुपचाप चलत हो, चलो नहीं बड़के साहब का फोन करबे ना, इनके बहिन चरसा उकेलत लेके जइहैं। हे, तुम कोनो गलती तो करके नहीं आए हो? हम का करे हन? सुनो, तुम चाहे जहीं का बुला लियो, हम केहू से नहीं डराई, ठीक है ना? चुपचाप यहाँ से निकल लियो। और दोबारा हमारे दुआरे आए हो तो लिखित नोटिस लेके आओ, जहाँ लिखा हुआ है कि कौन अपराध में बुलाए और पैसा मिले का है। समझ में आई बात? थोड़ा बहुत कानून हमहू जानी थे। चुपचाप यहाँ से निकलो, दोबारा बिना नोटिस लेके आए हो ना। चलो प्रधान जी। नोटिस का हो? प्रधान जी सही कहत यह, बहुत जानकार मेहरारू है, नोटिस के बिना लइके नहीं जाव जाता, हमार नौकरी बहुत बुरे में फंस जाए। तो यहाँ का घंटा कर आया है तू? अगर तू ना होते ना तो आज हमें उठा ले जाती। भैया रे, आप लोग भी ध्यान दें, अगर पूछताछ के सिलसिले में आपका पुलिस जबरदस्ती थाने लेके जाती है तो आप सबसे पहले लिखित नोटिस मांगिए, अगर नहीं दिखावत तो उनका कौनो अधिकार नहीं ना आपका थाने ले जाएगा। और वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लिया। बहुत जल्द मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। आज मौसम बड़ा बेईमान है, आज मौसम आने वाला कोई तूफान है। आए गए तूफान। कहा आज बहुत जल्दी आए गई? हे सुनो, तुमसे काम रहा। हाँ बताओ। जौन रामलाल के खूब जमुनिया नहीं फरी रही? हाँ, हाँ। कलिया अंधिया में बिरौना गिर गा है, हमार जामुन खाए के मन करता, जाके तूर लाऊ। सुनो, हमरे पास उतना टाइम नहीं कि तुहे हम जामुन खवाई, हम जाए तान कौनो जरूरी काम से, ठीक है? बड़ी आई यहाँ जामुन खाए वाली। तुहे मारा बू मार। बहुत रोज से जामुन जामुन कहत रही हुए, चलो खवा ले आई। कहाँ है जमुनिया? रामलाल के पेड़वा अंधिया में गिर गया है, चलो वही मा से तूर के खा लियो। अच्छा, लेकिन हमारा बहुत डर लागती है। तू का टेंशन ना लियो, डराओ ना, हमरे साथे रहा तो हमेशा डरावे करत। हम कहा लियो पकड़ो। हे, हे, जल्दी पकड़ ना, हमार मेहरारू आवती है। तो का में काहे डरात हो? अरे तू नहीं जानती, वो दूसर मामला है। जैसे कौनो चीज कहो, इनके कामे जोरा जात। भगवान हमारे हाथ गोड़ दे, हम खुदे जाके खा लेबे। ये न लाके दिए तो कहूँ हम खाए के न पउबे। हियाँ का करते हो दीदी? कुछ नहीं बच्ची, जामुन खाए आई रहिन। अच्छा, भैया से कह देतू ना, वही ले अउती। अरे बच्ची, का बताई, उन्हीं से कहा, लेकिन उनका कामे जोरान रहा था, तो सोचा मैं चली जाई। अच्छा, चलो खावा जाए हम तुम। हाँ, आओ। ये गांड फट गई। लेकिन एक सेकंड। अरे। शाबाश बेटा। वो कहा कि इनके हैजा कटऊ, तू हियाँ करत का हो? इनके बाबू की तबीयत खराब यार, शुगर बढ़ा, डॉक्टर बताइस जामुन खा लियो तो ठीक होइ जाए, तो इनके बाबू कहिन जाओ भैया ले आओ, तो हम आए ले जाए। अरे बतउतू नहीं का, खड़ी हो, मरवबू का? अच्छा का बची बा सही? ओ भाई। क्या हुई? मार। बड़े खतरनाक लोग हैं। हैजा कटऊ, हमें सब पता है। अब्बे उनके बाबू से हम बात करके आए थे, उनका तबीयत तो ठीक है। तू बता तो। दियवा रुक जा, नहीं मारब हाथ गोड़ टूट जाए, हमार सामान दे दियो, बस बताई था। ए, सुनो तो, रुक जा, नहीं। अरे भाई, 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 भाई। हे, इका पकड़ दो, पकड़ साले तो बताई। हे। अरे बाप रे। ए, रुक, रुक, नहीं, ये डंडा से मार दे। अरे बाबा, बाबा। का भाई बताइए बे, फालतू में काहे बरे मारत है का? फालतू नहीं, बहुत कीमती सामान लेके चुरा के हमार भाग आए। ई तो कहत हुआ तू पकड़ लेव, बहुत सही करो। इनका रुको, बताई तम। कौन कीमती सामान है तोहार लेके भागा? अरे कहा कि बताइए कौन सामान है तोहार? अरे कहा कि अबे साले। ला भैया सामान दिखाओ, देख कौन सामान है इनका लेके भागा। अरे कुछ ना है। हे भैया तू जाओ। अरे ऐसे फालतू है दौड़ाए रहे। जा भैया तू जा। रुको भैया, लाओ सामान दिखाओ तुम। ए रहा। ये गांड फट गई। ये भगवान, क्या जुल्म है। अरे। पहले हम फोन देखा, ई हमार फोन आ, ठीक है? हमार फोन आ, ठीक है, हम देखा। हम बताई तहन, हम कुछ न दिए भाई, बताई तहन हम देखा पहले ना। हम कह रहे हैं चुपचाप जेडी फोन दे दो, ठीक है? सबसे पहले हम देखा, फोन हमारा है। तोहार फोन ना आए, समझो? चुप रहो। का भाई बताइयो? अरे फोन गिरा रहन, हम उठा ली ना, बताओ तहाँ हमार फोन आए। कौन फोन है, लाओ देखी। अरे, ई तो सैमसंग अल्ट्रा, 1-1.5 लाख से कम के नहीं मिलता, ये कहाँ पाए गए तुम? 1 लाख? का 1 लाख? ए जेडी, हम कहते हैं चुपचाप फोन दे दे, नहीं तोरे लिए अच्छा ना हो, बताई तन तुका हम। का ना अच्छा हुए, एक बात बताई, ना फोन तू चलाबो ना हम, इका ली तान बेच, आधा पैसा तू ले लियो, आधा पैसा हम ले ली, सही कहा ना? ऐसे काटे फोन धर ला। दूसरे के मोबाइल के बरे दू जने मरे जात हैं। ये सोचा इतना महंगा फोन झइका हुआ, ओकर दिल पर का बीतत हुए? एक काम करे, या तो इका पुलिस के हवाले कर दे, या तो झइका ओका वापिस कर दियो। अरे कैसे वापिस कर देबो, गाँव नाव नहीं न जानत। हाँ, हाँ, बताओ कैसे वापस करियो ओका? हम मोबाइल ऑन करी ते ना, झइका हुआ ओका फोन होबे करे। या देखो, आएगा ना। हेलो। हेलो, हाँ दीदी। भैया, हम तुम्हारा मोबाइल पाया हन। कहाँ पे? भैया, हम चिटौला से बोले थे, आए के अपन मोबाइल ले जावा और जेडी घर पूछ लेव, ठीक है? ठीक है दीदी, रखिए, हम तुरंत आइत है। ठीक है, ठीक है भैया। दीदी, तुहिन फोनवा करे रही हो? हाँ, हमहिन फोन करे, मोबाइल तुम्हारा है? हाँ दीदी, हमरे फोन आए। अच्छा, इमा के लॉक खोलो। यह देखो। ठीक है, लियो, लेकिन इतना महंगा फोन थोड़ा अच्छे से रखा करो। बहुत बहुत धन्यवाद दीदी, अगर ई फोन आज हमका ना मिला होत ना, बर्बाद जाइत, लोन पे फोन ही खरीदे रहिन वीडियो बनावे खातिर। लियो दीदी, कुछ खर्चा पानी ले लियो। अरे रहा दियो, पैसा वैसा रहा दियो, परेशान ना हो, तुम जाओ, तुम्हारा मोबाइल मिल गा, इतना ही बहुत है। ले लियो थोड़ा खर्चे पानी के लिए। चुपचाप खुश रहो, तुम्हें तो मैंने बाद में बताऊंगा। ठीक है दीदी, जिंदगी भर तोहार एहसान मानब हम। नमस्ते, नमस्ते। अब मोबाइल मिल गया, ध्यान से रखेव, हर इंसान हमरन जैसा ना मिले। अरे। कराइन 10-20 हजार के नुकसान। चुप रहो। भैया, अरे आप लोग भी ध्यान दिए, अगर आप सबका कहूँ पड़ा मोबाइल मिलता है तो होइ सके तो जइके मोबाइल है ओका वापस कर दिए, अगर ना होइ सके तो तुरंत ओका पुलिस के हवाले कर दें। और वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लें। का लखा था, चुपचाप झाड़ू उठाओ, लगाओ। ये भगवान, क्या जुल्म है।